कहो काका, ओ काका। हाँ भैया। बिजली बिल आइ गा है। बिजली बिल आइ गा है? हाँ, 3000 है, 3000। 3000 है बिजली बिल। हाँ। ना आवा, तू का देखा ही। का भा? का देखा ही, कहाँ लाए यही? का लाए? कहाँ लाए यही? टेबिलिया देखा। देखा था ही टेबिल। बांध के लाए यही, देख लिया। देखा था ही, देखा। बांध के आवा ही। और आवा देखा ही तू का, बांध के कैसे लाए यही, और लावा। देखा पहले, ई केबिल कहाँ लाए है, देखा था ना बांध रहे, ये पेड़े बांध, ये पेड़े लाए है। और आवा देखाई तू, और आवा तू। लटाई से बांध लाई जाई, हम आवा देखाई, कैसे बांध लाई जाई, तो देखा आवा। तू आवा, हबे लेटा देखा कैसे लाई जाई बांध के। देखा था, खंभा 1 किलोमीटर दूर पे है, देख लाई कहाँ है, 1 किलोमीटर दूर पे। यही ते हम इतना झगड़ा करे यही अपने पड़ोसी से, इतना झगड़ा करे यही, तो चाहे नहीं बतावा था, बोल चाल बंद होइ जा, नौका बंद होइ जा, पूरा सब चीज बंद होइ जा, जानता नहीं। हाँ रे। यार, ये बिल मान दे, यहाँ बताओ तो 3000 बिल होइ जा। हम महीना में, साल में हम 5000 ते टेबिल लगाई थे, 5000 ते। हाँ, बात सही है, कहीं टेबिल लेके वाले। हाँ। जोन सबसे उहे तो। पट्टी राख में झगड़ा होत है। इतना झगड़ा करे है, इतना पेरे में बांधे, सबसे नौका छूटा है, बोल चाल नहीं है, तू बाबा बिल ले। बिल ले। ठीक है, 3000 रुपया है ना हमार, 5000 में 3000 साथ, 2000 लावा। भैया, ये हमारा काम ना हुआ था। किस के काम है? ये भैया, बिजली विभाग वाले का। बिजली बिल भरा। तो न, बिल मांग रहा है। No, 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 no.